जब ना बोल तू, अब बम्बई जब से गऊ तू बदल गया ढेर, ये जान लिया। सर, मेरी बात तो सुनिए आप, मेरी बात सुनिए। का भाई सर सर करती है, देखा, जीजा कहा तू सब दिन, जीजा कहा हुआ सर और। नेटे नहीं चलत रहत, पता नहीं का भरात है। कहो ए। हाँ। भाई बैठा है, इहाँ कुछ कामो होए कि बैठा है मोबाइल चलावत? तू कइले, तू का करता है? हमहिन तो सब करता ही। का करता है? देखत तो ही घूमत है। कावा करता है? कहो बाबू के फोन आवता है। पता ना, नया नंबर है। देखा तो के का है? बिगड़ा है ना? अरे उठाऊ पे देखा के का है। हेलो। हाँ सर। अरे हम सर, बाबू को फोन आई हमरे। अरे सर, हम सुख शांति बैंक से बात कर रहे हैं। अच्छा, अच्छा। और का हाल क्या है? सर, मैं आपको लोन देना चाह रही हूँ और आपके लिए लोन है, कार लोन, होम लोन, एजुकेशन लोन। हाँ। आपको चाहिए सर? रुका। के का यार? नाही, हम ना बतलाब की तो। कौने बैंक से? सुख शांति बैंक से बात कर रही हूँ। बाबू से मजा ले चलते हैं, कहले मौसी के फोन। बिगड़े नहीं यार। हाँ, रुका बाबू। हेलो। हाँ, बाबू के लगे पहुँचे वाला है। हाँ जी सर, जो है, मैं लोन ले। हेलो, के यार? मौसी। बतला। हेलो, हाँ, और भले यहाँ। अरे, कहा तई कि का, कितना दिन होइ गयो, फोन वोन कबो ना कर तू, हैं? सर, मेरी बात सुनिए आप। अरे, अब का, अब कैसे बोले लागू? अब हमरी सब एक ना बोल तू, अब बम्बई जब से गऊ तू बदल गया ढेर, ये जान लिया। हेलो सर, मेरी बात तो सुनिए आप, मेरी बात सुनिए। का भाई सर सर करती है, देखा, जीजा कहा तू सब दिन, जीजा कहा हुआ सर और। अरे सर, सर, मेरी बात सुनिए पहले आप। बतावा। सर, मैं सुख शांति बैंक से बात कर रही हूँ। आपको होम लोन, कार लोन, एजुकेशन। कब से बैंक में भाई? पाई गई नौकरी ना, हुआँ यही दिन गए हैं। कहाँ अब नौकरी बैंक में करे लागू? अरे नहीं सर, मैं, मतलब, सुख शांति बैंक से बात कर रही हूँ। बैंक में हूँ मैं। आपको लोन बैंक चाहिए, गए हैं। कार लोन, होम लोन पैसा निकलवा गए हैं। पैसा देंगे। चुप रहो तो नन कहा तई। पहले सुने दे हमका। हेलो, हाँ बोला। अरे सर, मैं बोल रही हूँ कि आपको लोन चाहिए, मैं आपको होम लोन, कार लोन और कार दिया हम देवा कह दिया है, दिया हम देवा कह दिया है। यार सुनाई देता यार, तू सब बोला जी, ये कहा कि यहाँ लोन, के लोन ले आए? या ये लेहे होइहैं, हम का जानी। हम ना लेहे ही। मेरी बात सुनिए आप पहले तो। बतावें। सर, मैं ये बोल रही हूँ, मैं सुख शांति बैंक से बात कर रही हूँ। आपको home loan, car loan, education loan चाहिए, मैं आपको बहुत कम परसेंटेज में दे रही हूँ होम लोन। ए, वो हम, वो था, ये लोन का, एक मिनट मैडम, तनी कैसे चालू मतलब कहे रहा, एक मिनट, करे कहे तरह मौसी यही तोरे। हम सोची हो नहीं यही। आवाजिया एकदम वही तरह लागत रही। ना भाग जाइए से, हट जा, हट जा, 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 हम बात करते हैं। कहा था कैसे अपना सब खान ना बतलाती हैं। जाता तू कहानी जिन कर, जा हियाँ से, हट जा, तू जा हियाँ से, हम बात करते हैं। Hello, hello. हाँ सर, हाँ। क्या हुआ? लोन लेना है आपको? ना, वो कथा कथा मिले? सर, जैसे कार लोन हो गया, होम लोन हो गया, एजुकेशन लोन हो गया, आपको ना हम ये मतलब ऑफर चल रहा है, आपको बहुत ही कम परसेंटेज में, 8-7 परसेंटेज, 8 परसेंटेज में आपको लोन मिल जाएगा। सुना, सुना, जैसे हमका कार ओर ना लेके हम ई कहा था ही, ई जौन व्यापार बढ़ावे, जैसे भैंस भय, गाय ओय भय, हमरे जैसे दुई भैंस बाटी, उहू करा दी लोनमा, हमका और पैसा जैसे मिल जाए, हम और खरीदी तो। नहीं सर, हम लोग ये आपके भैंस पे और गाय पे लोन नहीं देते हैं सर। हम बैंक से बात कर रहे हैं, तो हम जैसे होम लोन हो गया, कार लोन हो गया, एजुकेशन लोन हो गया। नहीं, नहीं, सुना, पहले बात सुना, हम का करब ई सब, हमका कार लेन के नाहीं ना, और कम परसेंट पे आपको दे अरे, हम कहा तही, भरे के तो परे पैसवा बिट्टी, हाँ? भरना पड़ेगा सर, लेकिन बहुत ही कम परसेंट से आपको भरना पड़ेगा। नहीं, नहीं, रखा, रखा तू, जानू, हम सर, एक बार ले लीजिए ऑफर। अरे, चुप रहा तू, हमहिन मिले है तो का, तो हाँ सबे के, आई हमारे लड़किया लाइक हियाँ फंसा दी कि कहा मौसी के फोन आ, हम ऐसी बतलाए लागे हैं हम। बोल दूँ कि जो है, क्या कहते हैं, वो ले ले आपके अरे, ऊ का जाने, अबे ओकर बियाह शादी कुछ नहीं बा है, ऊ का करे लोन फोन? ई लोन वोन हमरे घरे, हमरे खानदान में केहू ना लेत ही, पैसा बहुत कहत ही, बाद में बहुत भरे उरे के पड़त है। अरे नहीं सर, ऐसा नहीं है, आप ले लीजिए, एक बार ले लीजिए। नहीं, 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 नहीं। केकर फोन आवा? नहीं। रखा, रखा, हमरे घरे के अबहीं बिगड़ा जाब हम, जानू। ठीक है सर, धन्यवाद। हाँ, रखा। हाँ? अरे, केहू ना बा। केसी आई बतलाता, कुछ बतउब्या? बैंक वाली आटै। बैंक वाली एक लेडीज क्या बोलती है वो? तो बैंक में लेडीज ना रहती का? नहीं, कौनो लड़की या बोलती है, दूसर केहू आई बतलाता है तू। हम लड़की से बतलात ही, मतलब तू का शंका तू करत हुआ हमेशा? तो हाँ, वैसे आदत, ये बात शंका करबे करब हम। कौन आदत क्या है? जौन आदत यह है, वो दिखात है सामने। फालतू हमारा दिमाग जिन खराब करा। तोहार दिमाग हमेशा खराब होत है। तोहरे शक के बीमारी घुसुर चुकी है तोहरे दिमाग में का, जान ले, हम केहू से बात करी तो तू जौन ते चढ़ी अउबू। तोहार आदत खराब यह, शक करबे करब। हमार आदत खराब यह रे? हाँ, खराब। हमार आदत खराब यह है? बस ये चिल्लाबे, कौन चीज पूछे लगत कैसी है, मतलब बताई दे हम तो। तोहरे शंका के बीमारी घुसुर चुकी है, तोहार इलाज हम ना कराए पाउबे। इलाज जिन कराओ, हमार तो आदत के वैसे नहीं है। एक मिनट, फिर से कह दे बाटी ने कथा बरे। जब आदत खराब है, करबे करिए। हेलो, हाँ। सर, आपने फोन क्यों काट दिया? अरे, इहाँ देखत क्या है, दुनिया किचाहिन होला, हमरे घरे में सब जानत क्या है, बहुत हम सर, मेरी बात तो सुन लीजिए। बात का सुनी, जौन आटे। अबे बताओ तो, हमका शंका करी था। अरे, वो बैंक से बोलत क्या है तू? बैंक से ना बोल दिया, के हो बोल दिया तू कहाँ से? ले, इनसे बात पूछा। हेलो, के हो तू बोल दिया, कहाँ से पूछा था तोसे? मैम, मैं सुख शांति बैंक से बात कर रही हूँ। आप एक बार मेरी बात सुन लीजिए। आप देख लियो, रखा है। चलो ठीक, चलो, चलो, हम बाद में करेंगे, आप करना बाद में, आप रखो। सर, एक बार ऑफर ले लीजिए। अरे, ऑफर ओफर, ये देखत क्या हमरे जेब आफत आई है, तू ऑफर एक बात करती है, रखा भाई। अरे, जौन आफत आए है। माई? हाँ? हियाँ, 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 हियाँ खड़ी हुआ। ई बात या कि एक आई है, ओथा जौन ई बैंक ओन से करथी, लोन ओन ले बरे करत ही, आजकल बहुत फोन आवत है कहे। प्रताप लाइन हमका बेवकूफ बनाएन, कहन कि ले मौसी के फोन आए। अब का जानी का हम ओसी बतला लगे, उ कहती है, "सर, सर, हम बैंक से बोल रहे हैं, बैंक से बोल रहे हैं।" अब ई सब बात भाई, ए जौन ते आवाज सुन ली, कहती है, "तो है आदत खराब है, तो है," इनसे पूछा पहले। आदत इनके खराब है कि वो लड़की बोलत रही कतौ से। हम कहत ही, तू अपनी सढ़ुआइनी के बोलना चीन्ह पाया। अरे देश परदेश रही, हमका का मालूम मनई उकर जात है। लोन क बात होत रही, तोहका लोन ले का जरूरत है? कह दे रखा, हम लोन वोन ना ले। तो कहाँ हम लोन लेते हुए तो उसी कहत रहे, तने में ते पहुँच गई ही। हाँ, हमका चूतिया बनवता का इतना, हम बेवकूफ ही है, तोहका दिखाई दे। रह गई एकदम जो नाटे उ है उ, तोहका कुछ समझत नहीं बात। तोहसे दुई जने से हम हार गए। हार का तू गया है, हम खुद इनसे परेशान ही। हमसे परेशान रहबे करबे तू। तू दू जने थोड़ी देरी लड़त है, थोड़ी देरी इकट्ठा होत है, परेशान हम होई थे। का करी, लाठी चला ली, अलग हो जाई का तू चाहत क्या? हम अलग हो के ना कहते, ई का बा रोज रोज के नौटंकी? का जौन कहत क्या? अरे तू बतला, का भाई रोज रोज? संकिया वाली बात सुन ले पहले। इनके अब ज्यादा दिन से ना, एक ओक साल से ये इतना शंका करे लागी ही। तू एक साल से वैसे होइन गया है, तोहार सारा विश्वास खत्म हो गया अब। मतलब पहले तो कहा कुछ ना तोहार विश्वास, अब पहले बहुत विश्वास करत रहे, लेकिन अब ना, ना कुछ। तोहार आदत गंदी हो गया है। पहले हम केहू के साथे कतो आई जाई, कबो कुछ ना, अब इनके शंका दबाओ। अब यह शंका एक दिन तोहका बेकार करे। एका बता। बेकार करे। और का? ये करवैया है का? तू पहले ही आ। का झूठे कहे मौसी फोन आ? का झूठे कहे मौसी फोन रहा? तू ना आवाज चिन्हते? आवाज ना चिन्ही त हमका का करे बर लाई गया? चूतिया बनवत हम। अरे, ई पगलाई के बा। अरे, उ अब ना आवाज चिन्हे। पूछा इनसे, इनका बतावा अपनी अम्मी का। का मारे लागत है? हाँ, तो मारे का, वैसे काम है क्या है तू? हियाँ, ए, आई कहत हियाँ लड़की के फोन, केसी बतलाता है, मेहरारू से केसी बतलाता है, बतावा इनका। अरे, वो बैंकी से आइन रहा, हम वहीं बैठा रहे, आए उनके कहे चलबे धान काटे, तब भरे में आई तो गया। एकर नाम का कहत है? बैंकी के रहा मनोज रहेन, हम कहे चला बाबू से मजा ली। ए, मजा लेता है, देख लिया। जौन तोहार मन कहा तौन करा। वैसे तू शंका करा, तो इन्हन जानत है नहीं कि मारा तो का और चिढ़ावत है, समझ गयो कि नहीं? हाँ, उन्हन मजा लेत हैं, बताओ, चिढ़ावत है ना, हाँ, तो हमारा लड़किया मन के चिढ़ाइए। और वो का करी है? का होता है? मार खाए यार। का बात? उहे जौन पनवा रहा यार, झगड़ा करे लागे नहीं तो। तोहू तई तई बाती के कंपनी वाला फोन अगर रहा, तई मजाक ला, इनका समझावा, हमका जिन समझावा, बहुत चली रहा। तू कहीं कहीं मजाक के देखा। हमका कबो भी फालतू मजाक न करा गया, नहीं जान लिया। अब आपसे मजाक करता है। अरे वो लोन वाला अरे नहु सब तो रोज, एक दिन बीता ना, हेलो मैं ये बोल रही हूँ, मैं वो बोल रहा हूँ, रिचार्ज खत्म है, दुनिया की तो तू ही बतला छोड़ दे हो तो का कहे बाबू, हमरे बाबू के फोन आना। हम तो रोजे बतला तो हाँ। भाई, तुहूँ बतलवा दी आज। हाँ, की तू भाग जा। हाँ, रे बाबू, तो होत रात रोज फोन आवत रात। ये भाई की चाहिए बच्चे, अबे, अबे हंसत गया, हंसत गया अबे। दिना भर में 10-10 दाम हमरे लगे आवत रात, कैसे हम झेली देखा, काट दी थे। तो का करे हम, देखत है, हमें ककई के पास है, हमका घेरत नहीं है। हाँ, ककई के पास घेरत है। अरे कंपनी से फोन आवत है। कंपनी का जा अब समझू, होई गे। और जो बतलावे करब हम कतो ना, ओका तू जान ही ना पउबू। नहीं, चोरे के केहू हाँ, पकड़ी ना तो इनका समझाइ द्या। बात एकदम सही कहू तुम्हारी। चोरे के केहू पकड़ी ना पाए। हम तो बहरवा से चोर पकड़ ले, घरे के चोर क्यों न पकड़ पाए? हाँ, हम चोर ही ना। हट जा, जा, ये भाग जा, जा, सब को, जा, जा, हट जा। तोरी है बोल। हाँ, बोल जा। तोरी है बोल। हाँ, तू नहीं सब ना बोले लागू। हाँ, जवान जवान बेटवा भा है, हाँ। तेकरे आगे ओहू को पीट, ओहू को पीट। ये कौन धंधा आ तोर? ना मारे, सबे और खोपड़ी चढ़ाना है, समझ गयो कि ना? तू हमारी खोपड़ी पे चढ़ा है। जा, जा, हाँ। जा, आराम करा। चढ़ा। जा, आराम करा। तोहार मारा आराम करे पाउब हम? हैं? आराम करवावा था कि लड़ाई रोपे रहा था? लड़ाई तो हम का करी? मारा जौने दिन, ओई दिन अब सिकुड़ी जात गया।